कानपुर से, कानपुर से उड़ी है हवाई जहाज कानपुर से। अरे दुल्हा के बहिनी छत पे सोवे, नंगे सोवे, उघारे सोवे, आवा मुसाफिर उठाए ले ये माल कानपुर से। हो कानपुर से उड़ी है हवाई जहाज कानपुर से। कानपुर से, हो कानपुर से उड़ी है हवाई जहाज कानपुर से। बरतिहवन के बहिनी छत पे सोवे, नंगे सोवे, उघारे सोवे, आवा मुसाफिर उठाए ले ये माल कानपुर से। हो कानपुर से उड़ी है हवाई जहाज कानपुर से। अरे कलुआ, कहाँ रहत है? बड़की अम्मा, कहूँ नाहीं रहन, वही पोखरवा पर मंदिरिया के लगा बैठा रहन। बहुत बढ़िया कल्लू, मंदिर वंदिर पे जावा करा, बैठा करा, सद्बुद्धि आई तोहरे ये कल्लू। अरे ये का भरे, काहे रोवे लागे? बड़की अम्मा, सुबहिया से मार के भगावा है घर से। इतना जून हो गया, ना चाय पानी मिला, ना खाना, कहत रहे घरे ना आया। आ ये कहत रहे कि बड़की अम्मा घरे ना जाया। हम कैसे लुकात लुकात चोरी चोरी आए ना तोरे घरे। लेकिन काहे भगावा है? कौन ऐसन बात है ये? कौनो गलती करे है का? नाहीं बड़की अम्मा, कौनो गलती नाहीं करन है। जवन मास्टर के बिटिया बा रिंकिया, उहे भाग गए। उहे पूरा गौवा में बताए दे। तब हमार मम्मी हम्मे बहुत मारी है। हम्मे रसरी में बांध के मारी है। अच्छा, ये बतावा, तोका कौन जरूरत है बिना कि उनके बिटिया भाग गए, उनके बेटा भाग गए, हैं? अरे नाहीं बड़की अम्मा, हम्मे ताजुब लाग कि जब करिया बिटिया भाग जात है तो गोरहरकी का करिए? तब में कवन ताजुब वाला बात है गे रे, तहूँ तो करिया करिया ठा है। तो रहा तो ना डिहर बाहर से चला था। बड़की अम्मा, हुआ चाहे जवन, आपन नाम हम अपने दम से करन है। तुहें भगवती माई लूट के लइके चली जाए, बहुत नीक नाहीं करे है, बहुत उजियार कइ दिहा। रुको, रुको, दहिजर के पूता, तुहें भगवती माई लइके जाए, आज तोहार गड़ासा लइके गटाई ना छपकर ना, तब कहो का कात रही देखन है। अरे बड़की अम्मा, बचाई लियो। अरे हे देखना, हे, हे, का भय? काहे बौराई गए हो? काहे मारत हो कलुआ के? अन्नाचे नाहीं मारत है, सुन ले जाए बजा है। उ जोन बा मास्टरवा बहु भतार काटी। ई कह दीस कि उनके बिटिया भाग गए रही, कहूँ 15 दिन रही। उ मास्टरवा बहु आ एकदम लहा लहा गरियावत या, "जिज्जी हम सत्या रही गारी सुनी हो, सत्या रही।" हाँ रे दादा, तू अपने बेटा के मारे लागू, वैसे कह ना पायो कि तोहर बिटिया भाग गए तो कह दीस तो कौन झूठ बोली से। नहीं हमारे जिज्जी, मास्टरवा भतरा काटी बहुत हरामी है, बहुत हरामी है। देख ना, कहक नाई चाही ना, जैसे मास्टर बहू है तैसे बिटियो होत रही है, तो केहू खरते ना अपने लड़कन बच्चन के ना मारो। अरे जिज्जी, कहक नाई चाही, मास्टरवा बहू आए के अपने घर से लह लह गारी गरियावत या लाठी उठा रही मारे खरते। अच्छा एक काम करा, केहू खरते अपने लड़कन बच्चन के मारा ना और कलुआ के लाई जा खाना पीना दिया। नाई जिज्जी, आज तो हम एका खाना दिया नाई जा, हमार कहा नाई मानत ना, तो जो नियम जा बह बिला जा, हमसे नाई मतलब बा। हमें ऐसन आल औलाद नाई चाहे जिज्जी, पूरा गांव में इनके वरहन सुरत सुनत हम एकदम दुबराए गए ने। बड़की अम्मा, मम्मी कहती हमसे कि झूठ ना बोलो, जब सच बोलन तो हमें दौड़ा दौड़ा दिल लबद्दा मारी है। कहो देखना है। हाँ बड़की अम्मा, हम सही कही थे। अब्बा बस कह दे कुछ झोरे के तो कहिए हमार निशाना नाई लागत है। कलुआ ते झोर के गिरा। अब दू लबद्दा साथ के मारी के लाग हमरा खोपड़ी में पटाक पटाक। जिज्जी जानो नाई, हम बहुत परेशान हो गए, तब इन्हें मारन है। मास्टरवा बहु भतार काटी, उतना दूर से आ रही हमरे घरे हमसे लड़े। अवन टसंट गाय बकत रही और छटका उठा रही हमें मारे खरते। कहा था हमारे जिज्जी अउती तो अपने घर में खींच के अन्ने मार तराम देने माई बरा दे भतरा काटा हो गए। और मास्टरवा बहुत मारे दाए तो हिम्मत नाई पड़ा, या लड़का मारे दाए बहुत तोरे हिम्मत पड़ गए। अरे हमारे जिज्जी कहे नाई चाहिए, वनहु का सत भतरा का इतना गारी देन, इतना गारी देन कि काव कही तुमसे। अरे वही उनके मर्द और हम उनके बिटिया बेटे वो रहे ना, सब पकड़ पकड़ झगड़ा ना करो, झगड़ा ना करो। ओकरे बाद गई अपने घर, जाओ ना भगवान जिज्जी आ गए हमरा दुआर में, तो ये गिलास उन्हें पानी ना दे भतरा काटो का। वो सावत रही हमरे दुआरे पे पतरी चाटत रहे, थरिया चाटत रहे भतरा काटो। अब की आवा ना तो कहा थे उन्हें उ मार मार मार, उ मार मार ना कि मास्टरवा बहुत गंगा मास्टरवा ही झड़ जाए। हाँ जिज्जी, वो तो बुढ़ापा पे ना बहुत मर्दवाली भय बाटी। सारा जवानी वहीं रह गई है, अब बुढ़ापा पे घरवाली मर्दानी बन गई हैं। हम्मे जबर कुछ कहबू ना तो हम का पूरा गांव में जाके कहब। झूठे नाई कहत, हम सही कही थे। राम जाने जिज्जी, हमें तनका पितखोप ना लागी। जब उ मास्टरवा भतरा काटे हमरे दुआरे पे चढ़ के आ गरिया, तब हमें पितखोप चढ़ा है। कहत है मोर बड़की जिज्जी, हमरे लड़के गलती ना रहत ना, तब मार तो उन्हें गन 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 नचती। कहत है हमारे जिज्जी आई हमरे दुआरे में ना, बस उन्हें दौड़ाइन भागी अपने भतारे के लगे। ना तो उनका वो मुँह, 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 मुँह पात ढाल पकड़ के, कि उन्हें ना भतार लाग ना छोड़ दे। अच्छा चलो घरे, चलो घरे, चाय पियो, खाना खाओ। नहीं, हम ना जाब, हम बड़की अम्मा के यहाँ खाब। बड़की अम्मा के यहाँ गोझिया बनाए, पकौड़ी बनाए, पूरी बनाए, गुलगुला बनाए, हम ही खाबे। अच्छा। अरे कल्लू, अगर तू ना जाओ घरे ना, तो हमहू ना जाब, हमहू ही खाब। हे, हे भाई, तोहरे सबके झगड़ा ना, हम ना पेरो। अगर यहीं खाए खो ना, तो चलो पहले काम करो। ठीक है बड़की जी, काहे नाहीं, कुल काम करब, चलो।